प्रधान जी, इनका से हम 6 महीने से रखवारी करत ही, आज पकड़े है इनका से के। तू गाँव के मुखिया प्रधान है, इनका से के का कही जाए, सजा दी जाए? प्रधान जी, आप मुखिया है, बतावा इनका से का करी? का बात की है? ऐसन बात? चला ठीक है, हम गाँव के मुखिया ही, हम तोहें आदेश देत ही कि जवन बाटे है इनका ऐसन करा ना कि लड़की की यही औरत की जौन बा जिंदगी खराब न होइ पावे। एक काम करा, तू एकर मांग भरावा, इन्हें जाए जिन दे, एकर मांग भरावा, और कह दे शादी कइके लेके जाइए। ठीक प्रधान जी, आप मुखिया है, जैसन आपका आदेश, इनकर हम मांग भरवावत ही। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे प्रधान जी, तो प्रधान नहीं।